अरे सारे निछान, हाँ बरत है क्या? नीचे रख सारे, नीचे रख। अरे ऐसे मुड़वा पर रख के रहे, मैं ककरे जोड़े। आवा सारे, हम तोहे सिखाई देते मिस्त्रिया ने। नीचे रख सारे। ये तो माटी है। हाँ। क्यों रे? तू हियाँ का चली आओ। हाँ? माई, गाँव देस के हाल चाल कुल ठीक बा? एकदम बढ़िया बात है। अरे उ नेहवा जौन बुढ़ान चली जात रही, 50 साल के होइ गई, ओकर बियाह सियाह भवा के कुंवारिन पड़ी बा? अरे बिटिया, ओकर बियाह होइ गई, ओकरे दू ठो लड़किया होइ गवा बाटेन है। अच्छा, करियो के बियाह हुआ भवा कि ना? ओकर मेहरारू कैसन बा, नीक उक बा, गहना गिट्ठी पाए बा, ओकरे मेहरारू घर और कैसन बा, कुल ठीक ठाक बा? अरे उ करियो जितने करिया रहा ना, ओकर मेहरारू उतने गोर मिले बाटे। और तई ई बताओ, पूरा गाँव के हाल चाल पूछ जावत हऊ, घरे के हाल चाल नाय पूछ पावत हऊ कि बाप कैसे बा, भौजाई कैसे बा, भाई कैसे बा? अरे तोसे फोन में रोज जेजा लेत रही थी, गाँव देश के जो नाय हाल चाल नाय मिल पावत। आई बाटू विस्तार से पूछ लेत आई कि गाँव देश के का हाल चाल बा, केकर बियाह भवा, के मरा, के जिया। अच्छा ई सब छोड़ा, ई बतावा, जौन सुपंखा काकी रहिन, ओ मर गइन कि जिंदा हइन? अरे ओ मरिही, ओ अबे जियत ही। सासू अम्मा नमस्ते। अरे खुश रहा, खुश रहा। और भले हया? हाँ हम ठीक है, तू बतावा कैसे हो? हमहू ठीक ही। कब आऊ है? बस वहीं अउते यही। एक काम करा जानता हूँ, बढ़िया से फर्स्ट क्लास जौन चीज खाए सासू अम्मा इनका बनाए खियाए दू और बाजार से पनीर मंगवा लो, ठीक बा? और जो ना रोटी में घी लपोर दू। ठीक बा, ठीक बा। हाँ, कुल चीज बढ़िया से खियाए दू, हाँ। हाँ, तू ऑफिस जा, लेकिन आज जल्दी चला आया, कहाँ तोरे सासू अम्मा आई हैं। अरे ठीक बा, हम जाते हैं ना, लौटानी 1 लीटर ठंडा लेके आऊ और फल फ्रूट लेके आऊ। ठीक बा, ठीक बा, ले आया। हाँ, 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 जा। ये बिटिया हे। का माई? दामाद जी कौन नौकरी करत हैं? ई त नाय पता है माई कौन नौकरी करत हैं, लेकिन हाँ, कौनो बढ़िया नौकरी करत हैं, जानता हूँ। इनकर महीना के ना 1.5 लाख सैलरी है और 10-10 ठी बाउंसर इनकरे आगे पीछे टहरत रहत हिन। और इनकर ऑफिस देख लेबू ना, इतना हैवी है, का बताई। ऑफिस में बैठा रहत हिन, 15-20 ठी नौकर आगे पीछे लगा रहत हिन, ये कुछ करते ना, खाली पेन डोलावत रहत हिन बस। और इतना ही ना, इनकरे ऑफिस में ना कम से कम 12-13 ठी एसी लगी बा। अच्छा, एसी में रहत हैं, सोफा वाले में? और का? जवन ऐसे बैठे गुल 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 होत है। गुल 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 होत, कुर्सिया नाचे लागत है। अरे मोरे माई रे, चला बिटिया, तोहार जिंदगी संवर गवा। हम बहुत टेंशन में रहे कि दामाद जी कैसन होइहैं, कमात हैं, धमात हैं कि नाय, लेकिन जान ला कि बहुत बढ़िया नौकरी बाटे, बहुत बढ़िया पैसा कमात हैं। हे, ई मंगलसूत्र देखत हूँ, डायमंड के बनवाए बाटे, डायमंड के। अरे मोरे बिटिया, तोहरे कानवा में बहुत बड़ा बड़ा बा। हाँ, हमरे पास ना हर एक चीज दू दू तीन तीन ठी बा। चला, बहुत ही अच्छा बा, भगवान करई ऐसे ही दामाद सबके मिलई। कहा तही ना माई, हाँ। हियाँ बड़ा जोर गर्मी बाटे। एक काम कर, घर में चल, एसी कूलर चलाए देते हूँ, आराम से बैठे बतियाए। हाय दैया रे दैया, एसी कूलर कुल दामाद जी लगवाई दे हैं। हाँ, एसी कूलर कुछ जौन है ना, एकदम नॉर्मल बात बाटे जानू। सोफा, एसी और इतना ही ना, स्कॉर्पियो खरीदे हैं एक। अच्छा, अच्छा, सोफो घर में लगवाए हैं? हाँ, हाँ। वही गुलगुल वाला? घर में ना लगवाई का, बहरे लगवाई का? अरे, तब तो बहुत बढ़िया बिटिया, आज ओकर मजा हमहू लेबई। हाँ, सोफा पे चलू ना, एसी चालू कर देब, चाहे गोड़ फैलाई सोओ, चाहे गोड़ बटोर के सोओ, चाहे जैसे ही रहो, कोनो दिक्कत नहीं है। एक काम कर, चला, चला अंदर। हाँ, अब। चला। एक ठे लेबर बा सार, ओसी में एकदम परेशान होई बाटी। ना टाइम से आए सार, और 5 ना बजे रहे, ओसी पहले भागे भी तैयार रहे, और रोज पैसा मांगे रहे, रोज। कजनी कितना सारे के पैसा से, 1000-500 रोज मांगे रहे, कहे मेहरारू दवाई चाहिए। हम तो सारे से परेशान होई बाटी। अब मिस्त्री आ गए हैं। आ गया? हाँ। तो एक काम करा, जल्दी से अपन हे कोट पैंट उतारा, जा मसाला लेके आओ, ईंटें लेके आवा। हम देखा कोट पैंट न उतारब, जानते हैं, हम कोट पैंट चढ़ाए रहब और ईंटें गारा ऐसे देत रहब। तो एक बात बताओ, हाँ। का करते साल के 12 महीने जब आवत है, मिले काम करे, कोट बोट पहन आवत है? जानते हैं, हमरे ससुरारी में, हमरे मेहरारू के निगाह में, हमरे गाँव में, जानते हैं, हम बढ़िया काम करी था, एसी वाला काम, हुआं भौकाल बनाए रही। अगर अपने बेइज्जती कितना ही डराता तो कोनो दूसर काम कैले, कौन जरूरत है लेबराना करे के? अरे हम लेबराना जानता सिर्फ नाम के लिए करता ही, तोरे एक आध महीने लेबराना करब, ओकरे बाद हमका काम सिखाई देबा, हम हो जाब मिस्त्री। ए, सुन लिया, हाँ। हमरे लगे जे कैदे से आवत ना, वही के हम प्रमोशन करी थे, वही के मिस्त्री बनाई थे। ई जौन शर्ट बोट पहन के आई बाटा ना, एमे तो कुछ नहीं सिखाब, कोनो काम नहीं सिखाब। देखा यार, कोट पहने आई, सेंट मारे, अच्छे से कपड़ा वपड़ा प्रेस के, और कितना बढ़िया आई। ऐसा ना, जैसे लेबर आवत है, मुंह में पगड़ी बांध के, एक बंडी पहने रहते हैं, जितना मिस्त्री कहत हैं, उतना करते हैं। ताई लेकिन सर, हमार एक बात ना सुनते हैं। तू जवन कहबा हम तवन करब, ईंटा देब टाइम टाइम से, आ गारा देब, ला ईंटा ला। रुक जा, रुक जा भाई। ईंटा ला। ईंटा गारा जिंदा। हाँ, ला। आपन हे सूट बूट पहन के भियान से जिन आया। अगर आया, तो ही काम से निकाल देबे, तब तो ही ने क्यों बाथरूम ना साफ करवाए तो सी। अरे, अरे मिस्त्री, ऐसा जिन करा, हमरे पीछे जानता है, हमार मेहरारू हमका निकाल देबा, तो हम कहाँ जाब? अरे, कैसन मनई है रे? दुनिया के पीछे पर पर भी रह, तोर पीछे मेहरारू बा, तै सारे अपने मेहरारू भी कुल काम करबे। अब मेहरारू आई बा और के बा हमरे घरे? हाँ, चल ठीक बा, हे उतर, जा जल्दी से मसाला बनाइ लेके आ तो। जात है, जानते हैं, अब मसाला का बनोबा? ईंटवा पहले दे, ईंटवा बंधाई दे। नाही, ईंटे बा हम उठा लेते, मसाला लेके आओ सारे नहीं। मसाला पहले लेके आई। हाँ, सुन लिया, ध्यान से कह दे, सारे काम में नहीं आया। मिस्त्री ऐसे नहीं कहा जानते हैं। कौन न कही है, कौन कही? बताओ, जे मालिक हैं, कहा थे लेबर है सर, सूट बूट पहन के आवत है। अरे, तू पहन के तो ओके, ओके बा। नाही ना, हम मिस्त्री, मिस्त्री नहीं। सुन लिया, हाँ। ध्यान से कह निकाल के, नहीं जिन ये, जब मसाला लेके आओ। अच्छा, तू ये बतावा, इतना देर से तू पहले आ रहा, काव कहे बाटा? तोका ईंटे तरी के देख रहा, मसाला बना देख रहा, पानी गड्ढा में भर देख रहा। ऊ काम कुल लेबरे का है, मिस्त्री केवल खड़ा रहसन, कन्नी मारथन बस। चला, मारा कन्नी, ठीक बा। हाँ, कायदे से लेके आवा, नहीं मिस्त्री ना सिखाओ, जा लेके आओ। ठीक है, लेके आओ। उतार दी है अपन। ठीक बा, ठीक बा। हाँ, हाँ। एकदम सारे से परेशान होई बाटी हम। काम धाम एक न करे, फालतू बकवास करत रहे सार। हे बिटिया हे, हम का सोचत ही ने, चल के दामाद जी के ऑफिसिया हमहू देखाई दे तू। अरे अम्मा, का फालतू उनकर ऑफिस फाफिस देखे जाबू? केस फालतू ऑफिस देखे जाबै? दामाद जी इतना बड़ा आदमी होइ गए हैं, हमरा तो सपना बाटा कि अपने आँखी से देख लेई। अरे तू फालतू एसी में बैठी रहू, घामे में जाबू, अपन मुँह जारे बरे का करियो बानर बनाई काहे तो का? फिर अगले बार आऊ ऑफिस देख लू, जरूरी ना तू ही बार ऑफिस देखा। अरे दामाद जी इतना बड़ा आदमी होइ गए हैं ना, उनकर हम खुशी देखे खातिर ना, ई घाम साम हमरे कुछ ना लागे, तू खाली हमरे साथे चला। ऑफिस देखे जाए जरूरत ना है, न जानू कि नहीं। अगले बार जब आऊ तब चलू ऑफिस, आराम से बैठ के देख लू, तू 2-4 घंटा ऑफिस में बैठ के जो ना एसी क हवा लाई लू। अरे अगली दाई पता ना हम जियत रही कि मरत रही, फिर कहिया आवा होई कि न होए। हम सोचत है अब आई है, यही लागे चल के देख ले। इतना जल्दी न मर जाबू जानू अम्मा। नाई बिटिया, लेकिन हमार ना बहुत मन करत है देखे खातिर। अरे रहा दे, का फालतू में देखबू, एसी में घरे में बैठी रहू, तोरे खलबली मची रही का? अरे बिटिया, तू जाबू कि ना जाबू? नाई तो हम अकेले चली जाबई। ना हम जाब, ना तोका जाए के बाटई। काहे? अरे का करे जाबू, उनकरे ऑफिस में 10-12 मनई बैठा होई, हुआं सब बिजी होई, तू जाबू फालतू डिस्टर्ब करे बरे। नहीं, नहीं, हम डिस्टर्ब ना करब, हम खाली दूरी से देखब। दूरी से देखे जरूरत ना, ने चला घरे में सीधे जाई। देखा बिटिया, हमका जाए के देखे तो हम जाबे, तू जा चाहे जिन जा। अरे अम्मा, रहा देखे, तोरे आगे हाथ जोड़त है, ऑफिस बाद में देख लू, ऑफिस देखे कोनो जरूरी ना है ना, घर देख लू, दुआर देख लू, एसी देखू, सोफा देखू, सब तो देख लू, अब का फालतू है, तू जो नहीं ऑफिस देखे फिर तो रावत यहाँ। नाही, नाही, देख के जाबे ना तो अपने पूरा वही गाँवे में हल्ला करबे कि हमार दामाद जवन है ना एकदम कोट वोट पहिन के एसी में बैठ के जवन है पेन कंप्यूटर चलावत हैं। उ तो तू ऐसे जाए के बताई सकत हूँ गाँव में ना कि हमार जौन है दामाद जी एसी खोले हैं, पंखा खोले हैं और ऑफिस खोले हैं, बहुत कुछ खोल दे हैं। लेकिन हम देखब ना, हमार सपना बाटे, शौक बाटे, हम कहत है ना अगर हम मर जाबे तब का होए, हम ना देख पाउब तो? मरबू जीबू ना, चला सीधे घरे में। हे देखा, तू जिन जा, हम जात ही देखे। अरे कहाँ जाबू तू देखे ना देखे बा, काके हन बुढ़िया पता नहीं कहाँ चल दी। अरे हे लहा पर आई अम्मा। का? कहाँ जाती है तू फालतू में? उनकर ऑफिस बहुत दूर बाटे, पैदल जाबू ना एकदम थक जाबू, पहुँचे ना पाबू। हे देखा कितना दूर होई, हम थकब ना, हम पहुँच जाबई। तू पहुँचे ना पाबू, लहाबरा से भागी यहाँ का जनी का तोका ऑफिस देखे मिले जना, तू ही दमाद से बियाह करबू। अरे काहे पगला रहा है, उल्टा सीधा बात करत है, मने तू का चाहत हो हम देखे ना जाई? जिन देखा जाना, हम तो कहते ही मना करते ही, चला एसी में आराम से घर में बैठे चाय पानी करा। नहीं, हम देखे जाबई। हाँ, देखे चलती, हाँ, चला, लहाबरा उठाए हो। सुनत है रे, इटवा लेके आउ बे। सारे 11 बज बे तक कन्नी बोली नाहीं बे, मसाला फैला दिन मटी। अगर काम धाम कुछ रहे ना, मालिक पैसे ना देही, लेके आओ। मिस्त्री ईंटा लेके आके बताओ कहाँ रखी? तोहका सारे एक काम दे भू रेखत रहा बा, जगह नाहीं बाटे, कहाँ रखबे तो हमरे मुड़ो में रख दा। रुक जा। अरे सारे निछान हाँ बरद है क्या? नीचे रख सारे, नीचे रख। अरे ऐसे मुड़वा पर रख के रहे, मैं कखरे जोड़े। आवा सारे, हम तोहे सिखाई देते मिस्त्री ने। नीचे रख सारे। ये तो माटी है। हाँ। तू हियाँ का करे चली आऊ? हाँ? अरे तू हियाँ का करत हा? तहार ऑफिसिया कहाँ बे? एसीए कूलरवा कुल कहाँ बाटे? अरे इंजीनियर जंतु ना है, जौन घर बनत है ना, ओकर हम इंजीनियर ही। हम ऑफिस में बैठे रहे, एसी में, डेली एसी में बैठे रही थे। आज जौन है ना, साइट पे आई विजिट करे, साइट देखे आई है, मिस्त्री, लेबर अच्छे से काम करत हैं, नहीं करत हैं। अरे तो खाली देखे ही आए रहे ना, का करे कपड़वा उतारे हो, के सीटे उठा धोवत हा? अरे लेबरवा के चला के भागई, ठीक बा? तो तू लेबराना करे लागा? हम लेबराना नहीं करत ही। तब? अरे जब लेबर चला गया, जौन है लैट्रिन करे, अब है लेबर चला जाए खाना खाए, तो जौन है इंजीनियर, मतलब थोड़ा थिना जन का लेबर है जन का। अच्छा, ई बात है। हाँ, अब बतावा, मिस्त्री अगर खाली बैठा रहे, मसाला सुखा जाए, काम गड़बड़ा जाए, थोड़ा थिमाई दे का छोट खोई गए। हाँ, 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 हाँ। नहीं, नहीं, ओमे घाटा तोहरे ही होए ना, पैसवा तोहरे भरे के पड़े सबके ना। अरे इंजीनियर है हम, इंजीनियर, सबके पैसा पूरा लेखा जोखा हम ही रखी थे। अच्छा, अच्छा, ये तोहार कमवा हमहू देखे आई रहे। अरे अच्छा, क्यों देखे आई गए, ठीक है, बढ़िया। एक काम करा, तू घामे में का परेशान हो, हे? इनका तू कहीं ले चली जाओ। हम इनका लिया के नाहीं आए हैं। हाँ। ये जबरन चली आइन, एसी में बैठी रही ना, तो इनसे पचा नाहीं, भागत के निकल आई। अरे तोका जौन है, इनका बढ़िया से खियाओ पियाओ चाहिए। तू कहा सासू अम्मा यहाँ परेशान हो चली आओ, तोका बढ़िया से फल फ्रूट कुल गांजे ही खाए चाहिए। नाहीं कुल खाए, हम परेशान नाहीं होत ही, बस हमार खुशी रहा कि रतिया अपने दामाद जी के देख ले, काम काज कैसे चलत, अच्छा चलत कि नाहीं। अगर तोका देखे के रहा हमरे ऑफिस पे आए हो तू, का हियाँ चली आओ साइड पे? ऑफिसवा पूछत पूछत रहे ना, सब कहा हुआँ नाहीं बाटेन है, वो तो होवे कामे लगा है, तो हम हियाँ चला आए। ठीक है, ठीक है, हम एसी में बैठबे करी जानता हूँ, हमार बढ़िया से फर्स्ट क्लास वीआईपी एसी है, कुर्सी है, सोफा है, कभी काल जानता हूँ महीने में एक बार हियाँ साइड पे आ जाइत है। अच्छा चला ठीक बा, अब एका कुल काम हम बताई दी है ना, चला चला, ए, ऑफिसवा दिखाई दे। मिस्त्री सही काम करा अच्छे से। हाँ, हाँ, हाँ। सही जोड़ा। चला ऑफिसवा दिखाई दे। ससुर सही काम करता ना, ये मैं निकाल देब हम। ठीक बा, कर अच्छे से काम। तू सासू मजा। अब चला ऑफिसवा दिखाई दे हमका ना, तब जाई। ऑफिस बाद में देखो, पहले ये काम करा दे हमका। चलो ठीक। इतना मसाला खत्म कर देते तो बात चला घरे। चलो ठीक बा। परेशान होत जात हम। चला। चला। ठीक बा। चल, सही काम कर, कर सही से। ए, का काम कर रे, का कर यार? ए, के रहा रे, के रहा ई? ये हमार सासू अम्मा ने, हमार मेहरारू। ए, सारे नहीं तो अपने सासू अम्मा और मेहरारू के देखते मन जवन लंबा लंबा भौकाल चापा ना, इतना लंबा भौकाल तो अंबानी नहीं चपते सारे। तू मिस्त्री साहब जानते बहुत बढ़िया कि जौन कुछ बोला नहीं। का कुछ ना बोले हैं? अब्बा जात बाटी तोहरे घरे, तोहरे सासू अम्मा के सामने तोहार पूरी पोल खोल देबई। अरे ऐसा जिन करा मिस्त्री, तू जौन कहबा हम तौन करे, ठीक बा? ठीक है, आज के दिहाड़ी तोर हम लेबे, हाँ? हाँ, आज के हमार दिहाड़ी ले लिए तो एक अद्धी दवा देब जानता है ठेका पर से। हाँ, ठीक है, चल, चल, ईंटे ढोक लेके आओ तो। हाँ। अब हम मालिको देखे चापे लेके। कहबा तौन करा, लेकिन जो है भौकाल हमार टाइट रहे चाहिए। अरे तोर भौकाल एकदम टाइट रहे, विधायक की नहीं, हम पोल ना खोलब। जा ईंटे लेके आओ। पकड़, पकड़ा। ए, चल एक काम कर, आज के दिन अपन दिहाड़ी दे और हमें एक अद्धी पियाओ। किस दिहाड़ी, किस अद्धी? अरे जवन कहे रहा सारे भुलाई गया। का कहे रहे? हुआँ जवन तोरे सासू अम्मा के सामने तोहार लंबा लंबा भौकलवा बनाए है उ। मतलब साला गधा है, बैल की नहीं कमाई हम, और दिहाड़ी तोका एक अद्धी पियाई। और का भैया, तोहार हम पोल ना खोले तोरे सासू अम्मा के सामने, तोहार इज्जत बनाए हैं। हम ना देब। ना देबे? नहीं, ना देब भाई। बहुत पछतावा भाई। अरे हम ना पछताब, ना देब। अब्बे जा तोरे घरे, तोरे सासू अम्मा के सामने तोहार पूरी पोल खोल देबे। तू चाहे पोल खोला चाहे ढोल खोला, ठीक बा, हम पैसा ना देब, ठीक है? ना देबे। हम साला एकदम गधा के नहीं हुआ, ईंटा ढोई, गारा ढोई, मसाला ढोई, कुल काम करी, पानी भरी, माटी काटी, साला सब काम हम करी और पैसा तोका देई। तो लेबर काम का हुआ है यहाँ, लेबर काम का हुआ है? लेबर का मिस्त्री के मुड़े बैठी? अरे रच के हमरे ओर से बोल दिया, हमारी इज्जत बना दी, एकर का मतलब हमार दिहाड़ी ले लेबा और दारू ले लेबा? हाँ भैया, हम जिंदगी में कभो झूठ नहीं बोले, झूठ बोले बाटी, ये नाते हमें पैसे दे और चल दारू पिया। बल्कि अपन दिहाड़ी तू हमका दे दे और चल हमका एक आधी दारू पियावा। का करे हम दे दे सारे, हाँ, का कर दे दे रे? का करे हम दे? फिर जान ले बहुत पछतावा। अरे जवन करे जा कल हमार जवन चार कुचाल हम ना देब। ए, जवन है सूट बूट पहिन टहरत बाटे ना, हाँ। लेटरिन साफ करबा, लेटरिन। अरे तू जा भैया, जवन करे कर हमार पोल खोल दे ना देब। भैया तो कामे पर से निकाल देब। अरे निकलवा दिए भाई, हमका काम में कमी नहीं, बनता ही काम करब। अब पैसे ना देबा? ना देब। बहुत बड़का इंजीनियर बन गया तू। और का ना देब? रुका, तोहें बताई थे। हाँ, जा बता दिए। ठीक, देख ले। हाँ, जा। बहुत पछतावा। अरे भैया, हमको तू पछताए दे ना देब। चलो ठीक है। हाँ, जा। ससुर काम हम करी, पैसे ले हैं। ए इंजीनियर सासू अम्मा, बाहरे निकलो तो। अरे सुनत बाटू, बाटू चली गई अपने घरे, जल्दी बाहरे आओ तो। हाँ भैया, के है? हम चिन्हत बाटू? नहीं चिन्हत त नहीं यही। अरे हम मिस्त्री टिल्लू, हाई स्कूल फ्रॉम सुल्तानपुर। अच्छा, अच्छा, जौन हमरे दमाद के साथ हो रहा है। हाँ, तहार दमाद हमरे हाथ के नीचे काम करथन, हम मिस्त्री, तहार दमाद लेबर, तहार दमाद इंजीनियर फिंजीनियर कुछ न होय। का कहा? तहार दमाद इंजीनियर न होय, तहार दमाद लेबर हन, ईंटा बालू गारा करथेन। अच्छा, तोरे सामानवा थुकत रहा तब तो नाई बताया है। अरे, तो लंबा लंबा भौकाल मारत रहन तो चुप रहे, इज्जत बनवत रहे उनकर। का बात है? हाँ, इनसे पूछ ला। ए कहत हन ना कि दमाद जी जवन है, एसी कूलर में नाई बैठते, इंजीनियर नाई हन, लेबर हन, लेबर। एसी कूलर के बात करत बाटू? हाँ। 12 घंटा घामे में गांड करिया हो जात बाटे, कहत बाटू एसी कूलर खावा लेते हैं। अरे चुप रहा, उतना ही बोला जितना चल जाए, ज्यादा नाई बोलता ही तो हमरे दमादे बुराई करे आई है, हाँ? अरे अपने दमादे के लंबा लंबा भौकाल में तू फंस गयो, फूला पसका जी, तहार दमाद लेबर है, लेबर। हे देखा, हमार दमाद ने एसी, कूलर, फ्रिज कुल रखे हैं घरे में। अरे वो लोन पे रखे बाटे। हाँ? लोन पे। हे माई, हाँ? ई करियो के बात जिन माना, जानू कि नाही? ओ ना, जौन इंजीनियर है, वो इंजीनियर बाटन, जाना कि ना? ए ना, दारू ज्यादा पिए ही से उनकर बारे में उल्टा सीधा बोलत है। ए! दारू हमेशा पी लेते, काम खत्म भई गवा। हम दारू फारू कभो नाहीं पीत। ए, तहार दमाद हमारे गोड़े गिर के कहत रहन, हमें मिस्त्री ना सिखाए थे, हमार प्रमोशन कइ दिया, लेकिन हम नाहीं करे। तहार दमाद लेबर हन बस। अच्छे, गाँव का हन ना? हाँ। ये जरत हन। होरत बा तोहका आई के। गाँव वाले सब जरत हन ना, केहू केहू के देख नहीं सकते हन। चला हटा, तोहरे सामने जवन आई, हमार दमाद कितना बड़ा औकात बाटे, तू उनके सामने न टिक पउबा, आई हमका सुनावे। ए, हमरे सामने ना तोहरे दमादे कौनो औकात ना बाटे। हम मिस्त्री, तहार दमाद लेबर। ई कहा ना कि हमरे दमादे के सामने तहार औकात ना आइब खड़ा होई के, लेकिन यहाँ एक दुआरे खड़ा होई गया है, आ जवन कहा था तनी सोच समझ के कहा, ना तो मैं लाठी लइए के भगाऊ। अरे बुढ़िया, तोहे हम कैसे समझाई? तोहरे दिमाग में गू भरी का? ए सासू अम्मा, का बोलत भी? अब पूछ ले इनसे, पूछ ले। हाँ, हम पूछ लेते थे। पूछ ले, हम के, ये के हन? देखा दामाद जी, ये कहत हन कि हम मिस्त्री है, तू लेबर है, तू लेबराना करत है। अरे जनबू नहीं सार, चोर है, चूतिया है, जानता हूँ, हमारी इंजीनियर, इंजीनियर, बीटेक फ्रॉम कानपुर। हमार बात ध्यान सुन ला, ई डेली काम खतम भए के बाद ना दारू पियत है, अब काम खतम है, दारू पिए बा, तब सार हो जाओ बक्कत बा। हम पीत जरूर, लेकिन आज ना पिए बाटी। आज हम जौन बोलत बाटी, सही सही बोलत बाटी, गीता कसम खाए के खाती। अरे तो सुना, सुना, तू सारे गीता सीता मीता कसम जिन कहा, ठीक बा? सुना, दारू पिए बा। तोर मेहरारू वही? हाँ, इनकर गर्लफ्रेंड नहीं। हैं? ए, कहो। अरे जानबू ना, ई झूठ बोलत बा, टोटल हमका फंसावत है, ये जान ला। का रे करियो, तै काऊ चाहत है? दो चार चप्पल खाए चाहत है का? हमरे बात तोहसे नहीं विश्वास है? नहीं, नहीं बा। भाई, विश्वास करा चाहो जिन करा, जब एक दिन ये खुदे पोल खुल जाए, अपने सही इज्जत जब। अच्छा ही बतावा तू, तू अपन हुआँ काम करता है यार, तो दारू पिए के बाद हमरे घरे आइके हमार बदनामी कराब जरूरी है? अरे, हम बदनामी नाहीं करावते, हम जौन कहते सही कहते। ए, हमसे कहे ना कि अगर हमरे सासू अम्मा के सामने हमार भौकाल बने देबो, 400 रुपया अपन दिहाड़ी दे देब और एक अद्धी पियाउब। नहीं, नहीं माई, एकर करियो के को बात माने जिन। ई खाली ना कुल झूठ बोलता है। ई दारू में ना इतना धुद्ध रहत है कि का खुदे ना समझ में आती का बोलत बा। ई तोरे गाँव का है, दूसरे गाँव का है? हमरे गाँव के आटे, बहुत एक नंबर के छिनरा बाटे। अच्छा, अब समझ में आई गया, वो गाँव के मनई ना केहू के देख नहीं सकते हैं। हाँ, यही बात। अब वही तू समझ जानता हूँ, जौन गाँव का सारे गाँव वालन तरक्की देख कर सारे जरत है ना। हाँ, अब एक का खड़ा करे हो अपने दुआरे, एक लाठी से मार के भगावा ना। निकल, निकल। भगावा जिन, हम खुदे चला जाब, हम तो सच्चाई बताओ यार। अच्छा, अच्छा, निकल, निकल। अब वही बाउंसर बोला, धक्का मार के निकलो, आओ। दमाद तहर लेबर है। जा, ससुर, जा, तू बता दे हमरे घरे। कैसन कैसन मनई है तोहरे गाँव दमाद जी? अरे, वो पगलेट है सार, जानता हूँ, जब भी काम खतम हो डेली ना, बिना पिए कतौ ना जात। पिए होए, जब ओकर जो है मूड बना होए, कहे चला कुछ क्यों किया मजा लिया जाए, आज हमरे घरे। चला जा, जेका जवन कहे, कहे दे, तू अपने काम पे पैसे लगा रहा। ए, ए, तू कबर इतना गाढ़ा सेंट मारे, हाँ? अरे, ऑफिस में जाए सेंट न मारी। सेंट मारा तो कितना बड़े पटाए बड़े? अरे पगलेट, ऑफिस में बैठी तो हुआँ अच्छे से अगर बन ठन के जाब, कैसे जानी हम साहेब हई, जो ना इंजीनियर हई। ये बेटी तू ना जानतू, ऑफिस में ना 50 मनई लगे आवत रहत हन, और कुल ऐसे बतियावत हन तो गन्हैया ना सेंट उंट मारे के चाही। गर्मी के महीना है, गर्मी पसीने का नाथ है। हाँ, हाँ, मत चुप, चुप, 1 घंटा चुप। अच्छा ही बतावा, हाँ। तोरे ऑफिस में लड़की काम करत ही? लड़की नहीं करती। कुल लड़का रहत ही? हाँ, लड़का ना मेहरारू है बस। मेहरारू हईन? मतलब जौन उम्र ज्यादा बा, 40 साल का है कुल। हाँ, हाँ, तब हमहू के रखल हुई में। अरे तू ना भाई, चला तू पानी सानी पी के पहले। चल, चल, चल। चला। क्यों रे?